पंचौ, आप सबके राम राम। हम राधेश्याम भारती फिर से आज एक अपने घर गांव समाज के कविता सुनावत हई। सुना कि हम कैसे रही फायदा मा, बस इही बात पर ध्यान धरई। ज्यादातर के यही हाल में है समय कि हम कैसे रही फायदा मा, बस इही बात पर ध्यान धरई। गिरगिट ओतना का रंग बदले, जितना रंग अब मनई बदलई। गिरगिट ओतना का रंग बदले, जितना रंग अब मनई बदलई। हम कैसे रही फायदा मा, बस इही बात पर ध्यान धरई। एक समय रहा पहिले का, जब ज्यादातर अनपढ़ लोग रहेन, पढ़ाई लिखाई बड़ी कमजोर रही, कम रही हमरे बचपने में। एक समय रहा पहिले का, जब ज्यादातर अनपढ़ लोग रहेन, भोला भाला सीधा सादा सब सीधा रस्ता चलत रहेन। कहि देई रहै मनवा मा जवन, ओहमे वो दिमाग लगावै ना। अनपढ़ त दिमागै कहाँ रहा, रहबै न किहा त लगावै का। अब पढ़ा लिखा बा हर मनई, अब सबके पास दिमाग है। जितनै ज्यादा जे पढ़ा लिखा, ओतनै उ करियवा नाग है। रस्ता में भेटाने पर बोलई, अब आदमी उ नाही बोलत जौन ओकरे दिल में रहत। बोलत कुछ और, दिल में रहत कुछ और। रस्ता में भेटाने पर बोलई, "जी नमस्कार, जी नमस्कार।" एकदम तू ईद के चांद भया, दर्शन दुर्लभ होइ गया तोहार। अइसने कहीं लोग कि ईद के चांद गूलर के फूल होइ गया। शुभ चिंतक हई तोहार, जुलुम हम पर न अइसन किहा करा। तू मिला त आज के दिन बन गया, अइसई दर्शन दई दिहा करा। इतना सामने बोले। अब भाई हाल चाल तू गया त बंदा तुरतई पलटा शुरू भवा कि मनहूस सवेरन मिला, आज दिन पूरा मोर खराब भवा। मुँहे पर तैस बोले कि तू गुलरी के फूल होइ गए रहे, आज के तो हमार दिन बन गया, आ तू गया त तुरंतई दत तेरी ऐसी तैसी, केकर मुँह सवेरन सवेरे देख ली। तब कहत है कि अब दुर्योधन के अहै, युधिष्ठिर अहै, के कैसे परखई? अब दुर्योधन के अहै, युधिष्ठिर अहै, के कैसे परखई? गिरगिट ओतना का रंग बदले, जितना रंग अब मनई बदलई, जितना रंग अब मनई बदलई। हम कैसे रही फायदा मा, बस यही बात पर ध्यान धरई। एक जगहा चार जने बैठा, वो चारों जन बतियात हैं। एक दृश्य दिखावत है कि एक जगहा चार जने बैठा, वो चारों जने बतियात हैं। ओहमा से एक जने बोलेन, "उ रामलाल बदमाश है।" एक जने कहेन कि ओहमा से एक जन बोलेन कि "उ रामलाल बदमाश है। अरे उहै जवन बिजली विभाग में अहै संविदा पर नौकर।" लोग कहेन कि "कौन रामलाल?" तो उ कहेस कि "अरे उहै जवन बिजली विभाग में अहै संविदा पर नौकर, खुद काटै पैसा लै जोड़ै, बस इहै अहै धंधा ओकर। 100 रुपया हमसे लिहेन काल्हि, ऐसे ही जब रोज करत रही, त चलिही न ये ज्यादा दिन, अब कौनो दिन लगे करंट निपुरि जइहीं।" वहाँ चारों में से एक जने कहत हन कि "100 रुपया हमसे लिहेन काल्हि, ऐसे ही जब रोज करत रही, त चलिही न ये ज्यादा दिन, कौनो दिन लगे करंट निपुरि जइहीं।" रामलाल। एतनन मा आयन रामलाल। अब इत्तफाक ऐसे भा कि तब से रामलाल आइ गएन, तब देखा कैसे रंग बदलत हैं। एतनन मा आयन रामलाल, जे कहत रहेन ओई लगेन कहई कि "आवा, स्वागत बा रामलाल, बड़ी लंबी उमर तोहार है।" ऐसा पलट के कहे लगे हैं कि तोहरे चर्चा होत रही, बड़ी तोहार लंबी उमर बा। आवा, आवा रामलाल। केहू मिलतै तोहै चढ़ाई देई, अउर रस टपकै उनके बानी मा। प्रातः स्मरणी आदरणी फादरणी रहै कहानी मा। हाँ, तू तो प्रातः स्मरणीय है, आदरणीय है। तोहरे निगाह में फरक न बा अपने में और बेगाने में। हम लइके दिया ढूंढी तोहरे जस केहू न मिले जमाने में। इतना चढ़ाई देही कि का बात। ई प्रातः स्मरणीय का मतलब तोहरे समझ में तब आए जब तोहसे ऊ मांगे उधार अउर धोती पकड़ लटक जाए। जे ढेर प्रशंसा करे, समझ ले खतरई बा आगे। ई प्रातः स्मरणीय का मतलब तोहरे समझे में तब आए जब तोहसे ऊ मांगे उधार अउर धोती पकड़ लटक जाए। अब कहाँ नजर बा, कहाँ निशाना सधा बा, केहू न जान सकई। अब कहाँ नजर बा, कहाँ निशाना सधा, ई केहू न जान सकई। हम कैसे रही फायदा मा, बस यही बात पर ध्यान धरई। गिरगिट ओतना का रंग बदले, जितना रंग अब मनई बदलई। हिम्मत देखा बोलत ब झूठ, हाथे मा लई गीता कुरान। कितना गिर गई आदमी। हाँ, गीता कुरान हाथे में लेके सफेद झूठ बोलत है आज के मनई। उल्टा होइ गे जमनवा हो। हिम्मत देखा बोलत ब झूठ, हाथे मा लई गीता कुरान। अ जब जाम उठावई हाथे मा, तब सच बोलई लागई जबान। हुआँ कोर्ट में गीता कुरान लइके झूठ बोलत, अब मयखाना में, शराब खाना में जब जाम हाथे में उठावत, तो बेचारा सब सच सच बोलत। कैसा उलट गया। दूसरे पर कष्ट परई त कहई, भोगइन के परे जब पाप किहन। अगर दूसरे पर कष्ट बा त कैसे आदमी कहा था कि दूसरे पर कष्ट परई त कहई, भोगइन के परे जब पाप किहन, जब खुद प परई तब कहई, मोर भगवान परीक्षा लेत हएन। दूसरे पर परई त भोगई, कैसे किहे बा? आ खुद पर परई त कहे कि हमार भगवान परीक्षा लेत हएन। वाह रे इंसान। देखा, आज के जमाना ई बा कि बेटवा मेहर लई शहर में बा, एसी में सुख से सोवत बा। बाबू मरि गएन त गाँव आए, खूब फफक फफक के रोवत बा कि ये जे एकदम श्रवण कुमार हैं, ओइसे सुधिन नाहीं लेत रहेन। बेटवा मेहर लई शहर में बा, एसी में सुख से सोवत बा। अब बाबू मरि गएन त गाँव आए, खूब फफक फफक के रोवत बा। हम देई त चाहत रहे, मुला हम बाबू के सुख दई न सके। यही कहा था हर बेटवा कि हम बाबू के उ सेवा नाहीं कइ सके जौन करे के रहा, हम चूक गए। हम देई त चाहत रहे, मुला हम बाबू के सुख दई न सके। हम पापी हई, नरक भोगब, बाबू कई सेवा कई न सके। बहुत पछतात बा कि हम बाबू को सेवा नाहीं कई पावा। अच्छा, वहीं तू खड़ा है त कहि दे कि भैया, बाबू तोहार मर गए, नाहीं सेवा कई पावा, चूक त गया, मुला अब माई तोहार जिंदा बा, ओकर सेवा करा, जौन चूक भई बा अब न होई। अइसन अगर तू कहे, राय दिहे, त अधिकारी है का बुढ़िया के उ अपने संगे लियाई जाए? अधिकारी बा भैया, त अब महतारी बुढ़ान बा, बुढ़िया के लियाई के जाए संगे रखे। अधिकारी है का बुढ़िया के उ अपने संगे लियाई जाए? अइसन चितए बस चलई अगर त कच्चई तोहई चबाई जाए। जे अइसन राय देत त फिर देखा कैसे तीखी निगाह से देखत। और तब कहत है कि ऊपरा से है करुणा सागर, आज के मनई ऊपरा से है करुणा सागर, और भीतरा से लकड़बग्घा ई है। हम कैसे रही फायदा में, बस यही बात पर ध्यान धरई। गिरगिट ओतना का रंग बदले, जितना रंग अब मनई बदलई। गिरगिट ओतना का रंग बदले, जितना रंग अब मनई बदलई। पंचव, आप सबके धन्यवाद। राम राम।